ए डॉक्टर साहब। का भे, का भे, का भे, का भे? ले गए मलकिनिया मछली शहर, तो डॉक्टर साहब नहियाइ देहेन, कहले के ले जा जौनपुर, नहीं तो हाथ से हाथ धोइ लेबे, हाथ ही निकल जाए, तो कहत रहे अब वो गाड़ी चाबी दे देता, ले जा जौनपुर। ससुर का रोवा, ले गाड़ी चाबी, ले जा, ले ओकर जान बचाओ, हम बाटी, और कुछ जरूर होए, हम बाटी जे। कहो यार कमलेश, तोरे घरे गए, पता लाग तू गए खेते में बाटा, की बतावा? हाँ, एक महीने होई गड़िया हमार पहुँचा यार तू। अरे ऐसन डॉक्टर साहब, ले गए मेहरारू जौन बा ऑपरेशन करे के डॉक्टर बोल देहेन और कहें 40,000 रुपये देल तब ऑपरेशन करब। का करी, मजबूरी रहे डॉक्टर साहब, आपके गड़िया हमें बेचे। का? गड़िया हमार, अरे मोरे बपाई रे भगवान। ए भाई, हम बेटवा के बियाह में पारे गड़िया बेच दिए, बेटवा ठीक, पतोहिए न हमें जिए दे भाई, हम का करी, खूब किए भाई। का करी, जानता है, मेहरारू बहुत मानी थे, अब हाथ धोए ले मेहरारू से। अरे भाई, गड़िया हमार बेच दिए, हम का करी, हम वो घर से निकाल दिए जा।